मजा आएगा ना भिड़ू। भैया बैठा है हो। चला, आज इनका जौन बा चूतिया बनाई है, जौन बा एकदम पगलवाई गई थी। हाँ, अपने आप का ज्यादा दिमागी बनत है। ये ऐसे किस्सा कहानी सुनावत है। आज इनका एकदम पूरा लपेट के चले गया। और भैया? और भैया सब बढ़िया बा, बढ़िया बा। और? ठीक, ठीक, ठीक भैया। और भैया ठीक है सब? और भैया सब बढ़िया बा, आपन बतावत जा। सब ठीक है, बैठो। हाँ, हाँ, बैठो, बैठा। और? और सब बढ़िया बा, निकरत रहे यही कहीं। हाँ। देखेन भैया बैठा है। अच्छा, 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 बड़ा किया, बड़ा अच्छा किया भैया, भले चला आया तोरे सब जने। और का हाल चाल बा? सब ठीक ठाक बा? सब भैया खेती बाड़ी सब बढ़िया? सब ठीक। चला, बहुत बढ़िया बा, सब भैया ठीक ठाक बा। हमरो धान बस कटे वाला बा। अच्छा। ये सब में बाझा है हो, बड़ा किया लाग करे हो, हम गदहिला सारे मोट मोट सारे काट काट बहा देते, धनिया बलिया हो। का करी? हाँ, बड़ी दिक्कत तो है ये बा। हाँ, कहे ही देखा भैया, वो मने उन्हें सब जौन बा मिल जाते तो कटवा ली, खैर, बहुत हालत खराब बा। दुख परेशानी सबका रहत भैया, सबका रहत। और बतावा कुछ राजू। सब ठीक बा, बस तोहन के देखेन, हम कहन चली भैया के लगा बैठी, अकाटी चुटकुला उटकुला सुनाई है, तनी हमार जुआन होई जी। अरे बड़ा अच्छा किया भैया, भले चला आया। हाँ। चुटकुल्ला का हो राजू, सब ऐसे मुराही हंसी हुआ करत है, जीवन कटत बा। अरे वो है क्या? और सब बढ़िया बा? सब, सब। तो कौन कहानी सुनाई हो? कुछ सुनाओ का भैया। और का? अच्छा, कौन कहानी सुनाई? अच्छा हाँ, चला ठीक बा, सुनाओ थी। वो एक जने धोबी रहे, हाँ। ना? हाँ, हाँ। एक धोबी के पास दो गधे थे। हाँ। एक धोबी के पास दो गधे थे। हाँ। ठीक है। एक का नाम ढेचू, हाँ। और एक का नाम फिर से बताओ। अब ढेचू मर गया, कौन बचा? फिर से बताओ। एक धोबी के पास दो गधे थे। समझ गया। एक का नाम ढेचू, हाँ। एक का नाम फिर से बताओ। हाँ। ढेचुआ मर गया, कौन बचा? फिर से बताओ। एक धोबी के पास हाँ। दो गधे थे। हाँ। एक का नाम ढेचू, एक का नाम फिर से बताओ, हाँ। कौन बचा? फिर से बताओ। जब ढेचुआ मर जाएगा तो फिर से बताओ, सुनो, बचा, सुनो, सुनो। फिर से बताओ, बचा। हाँ भैया, फिर से बताओ, बचा। कहानी सुने आए हैं, दिमाग खराब करे आए हैं यार। अरे चला भाई। ना बता पाया है। ये तो पागल आदमी अरे है। यार। एकदम बेकार आदमी है। आहे खिस्सा कहानी सुने। अरे यार, कहाँ के पागल मनई के लगे तू बुलाए लाए? हमें लाग एकदम बकचोदे आदमी। हम जाए मार दिया वो। अरे रहा जरा। नहीं यार, दिमाग खराब कर यार। मारा ना, मारा ना, मारा ना काका, जाए दिया। जाए दिया, गाँव देश का बात हुई, छोड़ अरे दिया। मोट बुद्धि का आदमी यार, देखा था। जाए दिया, जाए दिया, हमरे कहे जाए दिया, मारिया ना एकदम। तोहरे कहे छोड़ दी थी। हाँ, हाँ, बिल्कुल छोड़ दे, दोबारा नहीं। ना आया। अरे यार, यस मनई से हम दोबारा बतियाब ना भैया। जा, जा।